का बताई, अब कुछ हमरे समझे में ना आवत है। हैं, अब 2 किलो यूरिया खातिर हमार बरसीम सब खराब होन जात है और तीन चार जने के हम मांग आए हैं। चली देखी, हमरे एक हित है मंगरू भैया, और देखी अगर जो मिल जाए तो मिल जाए, दे दें तो ठीक है, बहाई दी खदिया जौन है, और सब खराब हो जात है बरसीमिया हमार। का बतावे हाल, एक बोरा यूरिया अब बड़ी मुश्किल से तो पायन है। और उ यूरिया जान लो कि हिमालय पर्वत पर चढ़ब होइगा हम्मे। बहुत मुश्किल किया नहीं तब जाए मिला है हमका। अरे मंगरे भैया, राम राम। अरे राम राम राम, का हाल है? बहुत बढ़िया है, तोहार का हाल है? अरे बढ़िया, एकदम ठीक ठाक हम। तो एक ठो मतलब खातिर आए रहे आपके पास। मतलब? हाँ। बताओ मतलब। अरे तीन चार जने के पास गए रहे तो जवाब दे दें। अच्छा। तो कलिया संझवा के देखा है, लादे लावत रहे हो। कौन चीज? हे भैया, जानो नहीं। बताओ। हमार बरसिनिया सब खराब होन जात है। 2 किलो यूरिया चाही। आय? 2 किलो यूरिया चाही उधार। ई ना हो पाई हमसे। ये काहे भैया? अरे ना, ना, ना। अरे, तब अतना मुश्किल से तो हम लइके आए हैं हुआं से। हाँ। आए, और तुहका हम दे दी? हम बेईमान हन भैया? तब मने तब की लई गयो रहा। और तब की 2 किलो के 2.5 किलो नहीं दिया। कब दे गयो रहा? तोरे चेते नहीं क्या का दे गयो रहा? और तोरे घर हम दे गए हन, पूछो। अरे हमरे घर में क्या का दे गयो रहा? मेहररुओ ना आई। बूढ़ रहे एक जने। बूढ़, बूढ़? हाँ, कोई रहा? ना। अरे यार, तू भुलाए जात हो, का बताई? ए भैया, सुनो। हाँ, बताओ। अब 2 किलो खातिर हम का दौरा जाई कटरा बाजार में? अब तू 2 किलो जतना हिताई हमार तोहार हो जाए, अरे 2 किलो तो यूरिया नहीं दे सकत हो। साधन अपने पास है, उठाओ साइकिल और चले जाओ। अरे यार, बहुत बड़ा गर्ज फंसा है। हम भैया ना दे पाइबे। हैं? हाँ, ना दे पाइब। ना दे पाइबे? बिल्कुल ना। अरे तू 2 किलो यूरिया हमें ना दे पाइबे? कौनो सवाल ही नहीं बैठत है। देख लेव मंगरे भाई, सोच समझ लेव, का बताई दिया। हम सोचे समझे हन। तोहार गर्ज ना लागी? कोई गर्ज हमार ना लागी। हैं? कोई हमार गर्ज ना लागी। इकट्ठा गाँव में रहत हो, गर्ज ना लागी? कोई से एक दाना गर्ज ना लागी। भगवान हमें दिहा है। अच्छा, दिहा है? हाँ, दिहा है। तो जाई था? हाँ। फिर जान जाओ। जाओ, ठहर, तू दिमाग ना खराब करो। का? निकरिहो कि ना निकरिहो? ज्यादा तवाओ ना, अपने घरे बैठो, ये बहुत ताव। जात हो कि ना, ठहर? अरे हाँ, जाई था। जात हो कि ना? अपने घर लाठी बहुत हम देखा है। जाओ, निकरो पहले हमरे हियाँ से। ये 2.5 हाथ कर लाठी है। जाइहो कि दिमाग यार भूजिया, जाओ हियाँ से। हाँ, हाँ, जाई था, चलो भाई। हाँ, आया है यूरिया इनका। यूरिया है। हाँ। बड़की दीदी बना। हम कहेन ना मांगे हमसे। अरे का भा सब चरी गा जनो, लीलगाह चरिन कि बहला चरिन। अरे कोई तो चरा है वही कि बीरर बोए दिन बीवे कम बहाइन यहमा। कुछ तो गड़बड़ भवा है, पनियो नहीं चला अबहीं। चलो भैया, हुई देखी, देखी थे भगवान जोन दिया तोन तो लेबे करब। अरे, ई का भा, बड़ा बीरर है, बहलौ चरिन ही, पानी नहीं चलाइस अबहीं, बड़ी दिक्कत है। चलो देखो। अरे, अरे चतई। कहाँ भैया? अरे तू कहाँ? खेत देखे आए ना। हमहू खेतवे देखे आए ना। बहुत बहल्ला चरत हैं। अरे देखत हो, सब पूरा रपट ही दीहिन। हाँ, कौनो पनियो नहीं चलावत है। हाँ, हमरो नहीं चला है अभी। का करा जाए? अब का कीन जाई, व्यवस्था करो कौनो मेर के। अब चरतो बहुत हैं। हाँ, चरतो बहुत है। ये लीलगाह ना बैठे देत हैं चतई। का करा जाए? का कीन जाए, कौनो जुगाड़ तो बनौही के परी। कौनो जुगाड़ ना है बहल्ला रोके। एक जुगाड़ होइ सकत है। का? अब ले आओ खटिया डाल के सो और का। ए भैया, ये ठंडी में ना होई पाई। तब अब का करी हो? अरे यार, यमहा हम सोई पाई यार, अतरा ठंडे में। देहाती आदमी होबे करी, अंटा बनाए के हम रहो। हम भैया ना रह पाई। तब तू बताओ, कौनो जुगाड़ बताओ हमार। सोचे तब दिया 2 मिनट। तो सोचो 2 मिनट में। ये जगह देखेन है। हैं? अरे, ये जगह देखेन है। का देखे हो? उ खेतवा में यहाँ गाड़त है कुछ। गाड़त है? हाँ। ए यार, यार, चियत देवाई दियो, गाड़त है, हूड़, हूड़, हूड़। अरे, ऐसे रहत हाँ, है। वो हूड़ हुए। है ना? हाँ, हूर पुतला। ऐसे? हाँ, हाँ, ऐसे खड़ा रहत है। वही ना होइ, गाड़ा जाए अब। तो लाओ, गाड़ दीन जाए। चलो, देखा जाए। चलो, चलो, चलो। चलो। चेतई कौन भरोसा? वह जूता मोजा दिन भर पहिरे टाइट रहत हैं, नेताही करत हैं, यार वार घूमत टहरत हैं। और हम चली आपन काम आगे बढ़ाई, अपने खेते में गाड़ी, दुनिया से का मतलब हमसे, वही तो कुछ ना कइ पइहैं। हम चली उठाई आपन। यह हमार सोना। के ऊपर भरोसा करे भरे खाई ना है। हम भैया बनाएन हूड़ पुतला और देई गाड़ी। अब हमार बची बढ़िया। यही ठौआ गाड़ी। ये अब देखो हमार कसके चरत हैं बहेला। ये, ये। अरे गड़ी जाओ, काहे यार हर भागत हो? मनो जान आएगा का पुतलवा में? ये, अरे काहे गिरत हो बच्चा? मनो जान आएगा हमा का? ये ठाँव ना लागी, यही ठाँव लागी, या हियाँ चाहे लागे। ये। हाँ, अब तू देखायो हमार बच्चा, चरे ना दिहो कोई के यहाँ। तुका मुहाई लिया है। चली था बच्चा हमार, फिर सवेरे मिले तुझसे। चली था, बाय। मजा आइगा। मंगरुआ गाड़िस और चतैया नाई गाड़िस। यूरिया 2 किलो मांगे गे रहे, नाई दीन है। अब उनके मजा निकारब, ऐसा लड़ाई लड़इबे दोनों पटीदार मा कि मंगरू के जौने छक्का छूटी, के छठी चाउर याद आई जाई। हम मजा लेव, तुहू मजा लेव, हमहू मजा लेव, चेतयू मजा ले, और मंगरू तो लेबे करिहे। अब हम हियाँ से खसकी। अजय? आए? अरे हमार हुड़वा का होइगा? वो चेतई में यहाँ के लगाई दिया? अरे, अब हम अपने मुँह से कुछ ना कहब, अब सीधे चली थे हम चेतई से पूछब। ई नाइंसाफी है बहुत, जान लो का। यही तो कुछ कह ना पइहैं, और जो हम कुछ अपने खेत में लगाए दी, तो वह का उजार जाए के अपने खेत में लगाए देत हैं। बहुत ठंड है भी, नहावे की है। का हो चेतई? का भैया? तू कतना बड़ा हमरे साथे यार नाइंसाफी किहो है। अरे यार, का भवा, ई तो बताओ। तू तो कुछ कह ना पइहो यार, और जो हम कुछ अपने खेत में गाड़ी रूंधी थी, तो तू अका उखाड़ अपने खेत में लगाया हो। अरे भैया यार, कसम खाई ली, हम अठैरे हन, हम का कइ डारेन? तब हमरे खेतवा से के लइगा तोहरे हम गाड़ा? अरे का गाड़ा, ई तो बताओ। हूड़। हूड़? जवन बतिया हमहू तुहू किहन नहा, हाँ। कि चलो अपन अपन खेत बचावे खातिर व्यवस्था करा जाए, हाँ। तो हम तो गाड़ी आयन, हाँ। और तू हमरे में से उखाड़ अपने में गयो है, लगाया आयो है। अरे यार, हम कटरा बाजार गयन नहा, अब्बे आयन है यार, अच्छा, नहायन है यार। वहाँ का कोई भूत बैताल लेके गाड़ी आवा? भैया, हमें नाई पता। ई सब कुछ ना जानित है, तू ही किहो है सब। हे भैया, हम कुछ नाई किहन है। ज्यादा ऊ ना बनो चतई, हके बताए दीत है हम। भैया, हमरे दुआरे फेंके तू। का तोहरे दुआरे फेंके? हैं? अरे। हमने उठाओ तो। ए भैया, अतना आरोप ना लगाओ यार। आरोप का ना लगाओ यार, कोनो ऊ ना है, ठीक है, ज्यादा फदिल्ला ना बोला करो। अरे यार, जब तुमसे कही थे हम घर ही ना आए रहे, अभी नहाई नहीं करे ना। हाँ, ये तब गया यार, वहाँ का गाय से। का होइगा? का होइगा? काहे लड़त? अरे, बहुत, देखो काका। बहुत बड़ा नाइंसाफी कीन है हमरे साथे। हाँ, का बात है? यही तो अपने जिंदगी में कुछ कइ ना पाई है। हाँ। और जो हम कुछ कइ ली अपने खेते, अब बारी खातिर, हाँ। तो ये जाए वका उजारे अपने खेते और का उजारे हैं तोहार? हूड़ गाड़ी आन ना काका एक ठो। हाँ? हूड़ गाड़ी आन ना। अरे तो हूड़ बहरला गाड़ी नीलगाय चरत रहे, तो हम गाड़ी आन। हाँ। कि वसे बचाव रही। तो ये गया है संझा के यहाँ। उखाड़ी अपने वहन के आया है। अरे नाहीं, नाहीं, सुनो हम बताई। अरे यार सुनो, हमारा तो सुनो, इन्हीं क सुनाता है। हाँ, का बात है, बोलो, बताओ, का होइगा? अरे हम जब खेतवा के लंगिया ना गए तो इनके हूड़ हुड़िया का जानी? ई बताओ, भूत बैताल उखाड़ ओकर गाड़ी आई है। अच्छा चुप रहा, हम बताई, लड़ो ना। के जाने कोनो लगाव बझाव करत होए तब। हाँ, यह हो सकत है। लगाव। और का, बहुत से लड़ावे करती, ये हमको हमा गाड़ देत है, यह का बात नहीं समझत हो, पहले लड़ाई लागत हो। के होइ सकत है? हाँ? के होइ सकत है? हमें का पता के होइ सकत है भैया? ना, ना, तो यह का विचारो, अब तू एक काम करो, वह का पकड़े खोए तो। हाँ, बताओ। अब हियाँ के हूड़ तू उखाड़ो, हाँ। और फिर तू अपने घर मा जाओ, खेते में गाड़ दियो, हैं? खेते में गाड़ दी? हाँ, खेते में गाड़ दियो। अब वो वह का आदत पड़ा है तो फिर जाई, उखाड़ के फिर वही में है गाड़ी, और तू ऐसे पर धी पड़ा रहा वैसे, बस ओका पकड़ ले जाओ। हाँ। या हाँ? कौन ससुर होए वो? हाँ, तो खूब मारो सारे, खूब कि मने हमार कटहल कराई दियो हो, हम में दू जन का लड़ाई के। चलो, हाँ? तोहरे बात कराई दिहिन होत कि गटई फाट पहुँच गया रहा। अब तू ले जाओ, वह का उखाड़ के अपने खेत में फिर गाड़ दी। चलो, तोहरे बात ठीक है। अब वो फिर घटाई ऐसे कहियो, लेकिन जान लो, हुए गाड़ी। जाओ कहूँ इनका देख लिहा न, अब से तो बाली दे बाली। अरे, तुम देख लिहा तब तक कि वैसे। ए, ठीक है, हम जाइत है। बाली ना दिया हो। का? लटकाई दे पेड़वा में तुहका। अरे, पेड़वा में बहुत देखेन तो। अरे, अरे, चलो यार। करो। अरे, आप जाओ यार। जाओ, जाओ। दिमाग ना खराब करो। वैसे इतना दिन तने तू सीधा एक फायदा उठाओ। का होए? शांत रहो, जौन कही थे तौन करो, ले जाओ हुआँ गाड़ो, और जौन है तो परधी परो, और जो वहाँ उखाड़ी से तो फिर उखाड़ी से पकड़ लियो, और हमहू ध्यान करो। भैया मगर ठीक है, हम जाई। सुनो, हाँ, बताओ। जाओ। बूढ़ पुरनिया होए, कुछ इन्हों के सुने के चाहिए। नहीं, नहीं, हम सुने न, हम बहुत इज्जत करी था बूढ़ पुरनिया। बढ़िया दाव बताई थे, हाय करो। चलो ठीक है, हम तो जाइत है। हाँ, जाओ। था उखारित के गाड़ी था, लेकिन अब जो किहिन होइहैं बदतमीजी, तो तुरंत उनका हम बाल डारब, पक्का है। चलो, अरे बूढ़ पुरनिया रहे तो उनके बात मानब वाजिब है। रुका रहो पूत तो आए, फिर आए मिले। कपड़वा तो फैलाएन, चली मेन मुद्दा देखी, जौन कहरा चली लड़वाई देबै। आए, ई तो हुड़वा हम हुआँ गाड़े रहे, और हियाँ कौन लावा गाड़ दिहे? ई जानो मामला कुछ भवा नहीं का? हैं? ठीक है, अब इनका हम फिर हुएँ पहुँचाइत है। हैं? यही फिर बैठो। अरे हम तुका बहुत अकिलिहा जानत रहेन, तू यहाँ सुंघावे ला आयो है। काका, यहाँ है। यही ठिन बैठो, यहाँ पर कोई निगाह नहीं पड़ते। अच्छा, गंदा चीज पर निगाह नहीं पड़ता। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। हैं? चुप्पन दुकान है। यह का कहत है, बहुत गंदा चीज है, यह से भौरी भांटा सब लागत है। काका, तो नकुनवे ना धई दी? हैं? अरे, नकुनवा ना धई दियो, लेकिन ई कोनो खराब चीज नहीं है। चलो, ठीक है, ठीक है। शांति, बैठो, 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 ये बैठो, अरे, जनुआई दे हो। यही ठिन दुकान अरे, जनुआई दे हो। हे काका, तनी तोरे मछिया धई दी। चुप्पे बैठ रहो। ये शांति से बैठा रहा। काका। अरे बैठ रहा चुप। भैया कौनो देखान। हाँ? हाँ, हाँ, हो, हाँ, हाँ, हो, तनी वाह कौनो देखान, निहुरो, निहुरो। कौनो मुँह दिया है। तनी धई दी तो है मछिया। कौनो नाहीं है हो। ये तो फिर यहाँ कौनो गाड़ गा दादा। हाय होय का? हाँ, हाँ। लागत तो बहुत खारिस। अरे बहुत खारिस हो, खारिस। सही कहत रहे हो काका। चलो, चलो। चलो, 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 चलो। तो गड़ता ही नहीं है। अरे, अरे, दादा रे, दादा। अरे, दादा रे, अरे, दादा रे, अरे, दादा रे, अरे, उनको रे, दादा। अरे, अरे, दादा रे, दादा रे, अरे, दादा रे। अरे बाप रे, अरे बाप रे। अरे, मार। ए काका, ए काका, बतिया। रुक जाओ। ए काका, हमार जूता बिगड़ गा, पहिराइ दे। अरे, काका, जूता पहिरा, जूता पहिराइ दे। हैं? अरे, भाग जाई हो। एका लइके चलो, लइके चलो, लइके चलो। अरे काका, ए काका, काका हो। ए भैया, छोड़ देउ, हाथ जोड़ित है। या। अरे दादा, अरे, ए काका, बचाइ ले मोर काका। का बचाइ ले? ए काका। अतना बड़ा अनर्थ, हैं? ए, रुका हो, ई काम काहे किहर तू? ए काका, हैं? ये दू जने के बस के बात नाहीं रहा। हाँ। तू ही निराय दिहे तब भाई सब काम भा, नहीं पकड़ ना पइती दूनों जने हम। अरे तो ई काहे एहमेर किहो तू? ए काका, जाने नहीं। हाँ। हमरे बरसीनी में 2 किलो यूरिया के काम रहा। हाँ, हाँ। हैं, तो मंगरे पास गए कि हमें 2 किलो यूरिया दे देउ। हाँ। तो ये घर से लाठी डंडा लइके दौड़े के भगाइ दिहे। तो अभी 2 किलो यूरिया खातिर तो हम कहा पटीदार से इनसे लड़ाइ दी, खून कतल हो जाए। अरे दादा। हाँ, बस लड़ुआइ जाए, इनका हुड़वा उनके गाड़ी, इनका हुड़वा उनके गाड़ी। अरे। लड़ गए दोनों जने काका। हाँ? ए काका, हाथ जोड़ी थे। मंगरू जौन है, भैया। 2 किलो का यूरिया ओ काका, अगर तू ना आए गए होती तो आज का हम बाल दीत। अरे नहीं, सब ना करो, लेकिन जो है, दे दे चाहिए जब 2 किलो यूरिया मांगे। अरे तो हम अतना हुआँ पहाड़ चढ़ के लेके आए नहीं यूरिया हम इनका खातिर। ये यार, ये इतना बड़ा मास्टर माइंड निकला यार। हाँ, वही तो बात है हो। बड़ा बड़ा। ए भैया, ए भैया, दाढ़ी में हाथ लगाए, सबका छोड़ दो। अब ये हाँ, मारो, मारो काका, मारो। मारो, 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 मारो। बहिन का बांध के टांगा। ए काका। ना, ना, ये सब ना किहो। ए काका, अब जीवन में ऐसा गलती ना करबा। ए काका, हमार जूता निकर गा, पहिराए दे। हाँ। फिर जूता पहिराए दे। काका तो जूता पहिराए दे। हाँ? ए, मार मुंह बिगड़ गया और ए काका, अब गलती करी थे, आज से ये काम ना कर। हाँ, ऐसा काम किहो ना। लेकिन इनका यहू समझाए देउ। हाँ। गाँव में रह के सबका गर्ज लागत है। तो बात सही कहा थे। अगर कोई काम लग गए 1-2 किलो के, हाँ, हाँ। तो उधार बाढ़ी दी ना जाए। तो हम डांटन नहीं है कि तू बिलाई के 2 किलो यूरिया नहीं दे पायो। हमरे सामने डांटो। तब मार डारा जाए वाला काम किहो है और कहा था उनका डांटो। हाँ, पूछो। हट। हट, हट, हट। जा यार, 2 किलो यूरिया तुका दे अरे दिए अब्बा, हमार यार, यार विवाद कराए दिए। अरे यार, 2 किलो यूरिया तुका दे दिए चाहिए यार। अरे का दे दी यार, हम लइके रुपया खर्च करके आयन भीऊ, लाइन लगा के लाइन तो कस के दे दी। तू दू जने का तनियान है, तू दू जने लड़ जाबे है। ना, ना, ना लड़ा। करित है। हाँ, बात दूर दूर से करो। हाँ। अच्छा, चलो, चतई चलित है। अच्छा, पटीदार। अरे, पटीदार कह के मन खुश कर दिए। अब चलित है अब। तू तो हम्मे बहाला ही जात रहे हो। अरे, तू तो हम्मे कुछ करे जा। अच्छा, चलो, छोड़ो, पुरान बात होइगा, वो चलो, चलो, चला चलो, जाए। चला।